ए भौजी। तोहार मजा नाहीं लेती है, अबहीं तोहार कुल मजा निसरत है। आवत है डॉक्टराइन। फोन करे हो कि नाहीं तू? हाँ, सत्या मैडम के लगे फोन करे। फोन करे रहा, आवइ। अरे मोरे माई। आज इनका दूध के दूध, पानी के पानी हो जाए, ट्यूमर जो निकली ना, आज इनका पचू जाए। भाग जो, आगे भाग जो, पीछे रहो। कंपाउंडर है साला, भागत आगे। अरे मोरी माई रे। देख, हम उनका कैसे मार दे, निसर जाए। अरे, अरे, सर, मैडम जी आई गई ना, आई गई। नमस्ते भाई। अरे, तू उधरिया जाबो, हमरे करे जवाब चढ़ी जाइबो। अरे मैडम जी, बैठा, बैठा। ए सत्या मैडम, आप ही हैं इनका? हाँ। हाँ, बनरे के दैया का देखत है रे? नहीं हो का? नहीं, हम बहुत दिन हो गए। छाता लिया, डगरा भर छाता ना ओढ़त बनरे के, इधर अरे भौजी, हमार मजाक उड़वावत हऊ। ए छोटकी। का? ए नहुई उहुई में खाइन का? हाँ, ये सब जोड़ीदार हैं दोनों जने। अच्छा। का दिक्कत बा दुल्हनिया के? बहिनी, मैडम, डॉक्टराइन साहिबा, इनकर पेट में ट्यूमर बा, एक लइक बैठी हमरे लड़िका बा, लड़िका बा। तू चेक कइ बतावा का बा? अरे हम चेक कइ देबै। हाँ। 300-300 मरीज अइसन चेक करे, सब के लड़िका निकल गया। अच्छा, भगवान करें तो सही बात नहीं, सही करे छोटकी। अरे ए कुत्ता, एक डगरा भर तो छाता हगा खौने नहीं ओढ़ाए तू, झाँकत के छाता उड़ाओ, इधर आओ, इधर आओ, बैठ। अरे मोरे माई रे। रोवा मत। अरे बहुत दिक्कत। अरे रोवा मत, टमाटर जैसन काहे मांगी भाई, रोवा मत। अरे 300 चेक करे है, सब लड़िका बा, 30 साल की एक्सपीरियंस बा दुल्हन। हाँ मैडम जी, आप पे नऊ चेक कर लेतीन। चेक कर ले। रोज का आतीन हमरे इधर आवा। अरे मैडम। आला वाला से ना चेक करब। हाँ। कनवा लगा के चेक कर दे, बताए दे। वैसे मैडम जी, आप सब जौन कहत ही सही ही होत है, आप सबके बहुत सम्मानत है। अरे मोरी माई रे। रोऊ तू मत, बतावत है ना। अरे का है मैडम? अरे मोरी माई रे, मोरी माई रे। छोटकी जना आ जाई, हो जाए। का रे भाई? का रे कुत्ता, का झाँकत है रे, सिनेमा हॉल लगाब का? छाता हम अपने कहे तो तई का ओढ़े बाई? ओढ़ा। अरे का मैडम? चुप रहा तू। अरे मरीज है, मरीज है। अरे मोरी माई रे। ठीक कइ लेनी। का ए मैडम? इनका से दुआ बड़ा तेज लागा। अरे, चली जाई का? नहीं, नहीं, मैडम जी, कहिए। नहीं, चली जाई। अरे मैडम जी, नहीं, नहीं। नहीं, चली जाई हम। नहीं मैडम जी, करा, करा, चुप रहा, छोटकी। डगरा भर त ई कुत्ता उबिवाए दे, यहाँ तू सबेन। अरे मैडम जी, करा। अरे कान लगा के चेक कर देब हम। अरे का है मैडम? बधाई। अरे मैडम। लड़िका बा। अरे, हे दीदी, चला बहुत सही भवा, लड़िका होइ गया, आज गाँव समाज में नाक नुकरे त कटायन रहे। का भौजी? का कहे ना? लड़िका बा है। हाँ? हाँ। कौनो बात रहा का? हाँ मैडम। का? ई दुनो जनी कहत हैं तोरे ट्यूमर बा आ कैंसर बा। हम कहे नाई भौजी, हमरे लड़िका बा, लेकिन ई दुनो ना समझत हैं। कहो। ए डॉक्टर साहिबा, अब इनका हम छक्का जानत रहे। बियाह शादी के पहिले इनकर माई कहीं छक्का है, ये कहीं लड़की है। इनकर बियाह शादी कइ देत गए, घरे से सास ससुर इनकर आदमी दू चार महीना रखे से छोड़ दिए, कहीं छक्का है। इही हम सोची पेटवा में एकर माई कहे ट्यूमर है, हम ट्यूमर समझ के। अरे, साफ साफ लड़की बा। हाँ? अरे मैडम। कई महीना के भवा? सतवाँ आठवाँ महीना लगा बा। सत्या मैडम, तोहार बहुत बहुत धन्यवाद, आप बहुत बढ़िया खुशखबरी दीहिन कि हमरे ननद के नाम छक्का खत्म हो गया। चला ठीक बा, अच्छा हमार काम होइगा ना। हाँ। तो हमार कुछ ए सत्या मैडम, अगर ई तोहार कहा सही होइगा ना, तोहरे मुँहे दही गुड़ लागल। अरे दही गुड़ बाद में लगा, पहले पैसा निकाला डॉक्टरी वाला। उधार कइ दे, बाद में ले। उधार कइ दे, और जौन दिन डिलीवरी होइ जाए, वही दिन जवन मांगबू, बिना मुँह मांगे हम तो अरे पैसा देब, उधार कहाँ से कइ देब? आज इनकर भैया नाई हन, हमरे मतलब हमरे मनई नाई हन घरे, नहीं तो आज ही हम आपके दे दे। अरे चला ठीक बा, अच्छा, लेकिन देब हम तो। लड़िका जौनी दिन होए हमरे हॉस्पिटल में ले आओ। हम तोहरे में ले जाई, अंते में ले जाबे। हाँ। हाँ, ठीक है। ठीक दुल्हन। हाँ मैडम, जल्दी जल्दी होए। अरे ठीक बा मैडम। ठीक बा, एक आशीर्वाद दे दे। अरे मैडम, ठीक। चला थी, हाँ? ए दीदी। ए, चल, एक कुत्ता। खातिरदारी बढ़िया से करा, लिया चला भाई। ए बहिनी। दूध, दूध हम तो कहबे लगावा आवा। जवन तोहे कुल कहे रहे, हम तो सोची तू छक्का हऊ, यही नाते कुल कहत रहे। आज से छोटकी तई कुछ काम करे चाहे जिन करे, लेकिन बिट्टी ख्याल पूरा किहे, ध्यान से किहे। अकेले हम न करबे तो अहूँ करू। हम तो हाजिर हई, हम करबे करब, बाहरे के जाई थे काम में, लेकिन तई घरे रहबे दिन रात। सबसे ज्यादा अपना खाए जिन, लेकिन इनका खियाए। ए नहीं बिट्टी, भाई दूध लगावे भैंसी के। हाँ, चला बिट्टी। चला। चला तू। अरे भौजी, पकड़ के उठाओ। बहुत तोहई हम सताए बहिनी, अब ऐसन ना होए तोहरे संग। अरे मोरी माई रे, डोलाते ना बा। ला रे मोरी माई रे।